जीजू, हमका हियईं छोड़ द्या, नहीं तो भाई घरे अम्मा बाबू देख लेंगे, तबहीं बहुत बड़ी आफत आ जाए। अरे अंजलि, बताऊ काहे नाहीं? जा, जा जल्दी, जहिया केहू देखइ ना। अरे राम हो, लावा चली जाई, देखी गउँवा में केहू के बुलाए लाई, तनिका बतलाई, जीव तनिक आन होइ जाए। ए बिरजू, आराम से जाया, ठीक है? हे भगवान, ये तो हमार बिट्टी होय। कौने बेटहना से आए बतलाती हैं? ए अंजलि, स्कूल के टाइम से आधा घंटा पहिले आइ जायो। ठीक है बिरजू, आधा घंटा का, हम 1 घंटा पहिले आइ जाब। अरे यार अंजलि, हम जानत ही तू हमरे बिना रह ना पउतू। 5 बजे बोलाउब तो 4 बजे हमसे मिले आइ जाबू। हाँ बिरजू, तोसे बहुत प्यार करी थी, जब से तोसे मुलाकात भय। जाने ला कब तोसे प्यार होइ गया, हम जान नहीं पाएन। बिरजू, जान ला, तोहरे बिना हम एक पल रह ना पाई। संभार के जाया बिरजू, I love you. I love you too. I love you too, Anjali. जल्दी जा, नहीं अबहीं केहू देख ले तो आफत ही आइ जाए। जितनी टाइम हम स्कूल में रही थी, समय कब बीत जात है पता ही नहीं चलता है हमका। बिरजू से दूर होते यह जाने ला कि 1-1 घंटा, 2-2 घंटा हमार बीतब मुश्किल भा रहा था। का राड़व का हम कब से पढ़ावत ही, खट खट कमाए कमाए। तो हमार परदेस गा है, रुपया पैसा भेजत है, इनका पढ़ावे लिखावे बिना। तो हमार सोचत है कि बिटिया तो कम से कम कुछ पढ़ लिख के बन जाए कुछ, लेकिन ये राड़व ओकर फायदा उठावत हैं। हम पूछी गाछी कुछ तो रास्ता में मेहररुए गाँव के जुट जइहैं, एमा जुट जइहैं तो बदनामी होई। भाई हम कुछ न कहब, अब चलें घरे तो बताई इनका हम। तोहर छोड़ब नहीं साथ संवरिया, चाहे होई दिल पे घात संवरिया। छोड़ब नाही साथ संवरिया, छोड़ब नाही साथ।